हा, आग लग गए हा, आग लग गए हा, चला देखाई। अरे यार, अरे, आग लग गए हा। चला, अब देखा। आग लग गए हा। चला। अरे राम हो, आग लगी है। पकड़ा यार। रुक, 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 रुक। आग लाग है, आग लाग है। सारे इतना बढ़िया चील पक्षी हुआँ खेलत रहे, मजा आवत रहन, जौन बढ़िया सा ढिसियारी पेड़ हन, तरीदार हवा चलत रही। हाँ यार, कितनी ये सार को आग लाग है, आग लाग। अपन पूरा गाँव, जौन की नदिया कंठे, जौन अपन मतलब कि सरहज बाटे गाँव के, ओहू के डाक लिया एकरे सार एक साथ। चक्कर में यार। कतो आग ओग लाग है, कहाँ आग लाग है, देखा। कतो कुछ अरे नहीं भैया, देखत नहीं यार, पूरा कपड़ा उपड़ा चीर फाड़ के फेंक दे, पूरे हमरे शरीरिया में आग लगी यार। लागत है। गर्मी के मारे आग लगी अरे यार, यार। सब बेवकूफ बनाइ देत है हमका तोहका सब जने के यार, खेल मारे से पूरा चौपट कइ देहे। अरे। शरीरिया के कहत बा आग लाग है, करे शरीरिया में। का बताई तुझे, तगड़ा देखत नहीं है कपड़ा। यार मारा ससुर का ई झूठा है यार। अरे यार, मार सीना कोखा ओखा दन दन। अरे यार, हमारे यहाँ न रोहा रोहा देखत है, हमरे टट्टी लाग गया है, तोहार भला भाई। अरे